112 फोन करब। 112 फोन करो, चाहे 115 फोन करो। मछिया जराए देबे, फिर से ठीक से जलाओ। कुछ माल वाल धरे है? माल? हाँ। कवन माल? अरे पिए खाए वाला, और कौन माल रे? खाए वाला रखे ना, हले बीड़ी रहा एक आध ठो, हले पी लियो। ई कहाँ लाए? यहीं परा पाई गया, नहावत रहे हम। हम जाना तो कुछ नहीं खाई पीत है। अपने बप्पा के जेबिया में से चोरा के लाए है ना? तो ओका सब छोड़ो। ई बताओ कवन काम रहा? अब रोक लिहो, हम जात रहे से कहे। ले पहिले जलाओ तब बताई। जलाई? ई का यार? मछिया जराए देबे, फिर से ठीक से जलाओ। तब कहो रहा कि जलाओ। हियाँ छुआओ, हियाँ। तो एकदम मुँह कइ दियो यार, बक। देख भैया सुन। हाँ। कब तक हमरे सब यहर वहर बीड़ी चोराई चोराई पीन जाई? अब तू पियत हो तब तू जानो, हम का जानी, हम थोड़ो ना पीत है। धुइहरा ना सुलगाओ भैया, मच्छर नाई लागत यार। सुन पहिले बतिया हमार। हाँ। एक काम कर। बताओ। ओके सेठवा के का नाम है? अरे, संतोखी नाम रहा। संतोखी नाम रहा? हाँ, विकास नगर के हुए। अच्छा, तो वसे जाए के जौन है ना, हाँ। जाए के कह दे, हाँ, कि हमरे मेहरारू के तबीयत खराब है। अच्छा। हाँ। और तोहरे मेहरारू ना? तोहरे मेहरारू के, हमार तो बिहावे नहीं भवा ना अबहीं। अच्छा। और उसे जाए के कौनो मेरे 20,000 रुपया ले आओ और एक महीना पेल के खावा जाई और पिया जाई। तब लाई पैसवा हम खाबो तू, ई कौन मेर होइ सकत है? अरे तो मेहनतिया तुहूँ तो करो। तो मेहनतिया हम तो करबे करब, जैसे हमहूँ आज फटीचर हन, तुहूँ फटीचर हो। बात समझो नहीं? नहीं, नहीं समझन बात तोहार। तो वसे जाए कौनो मेर के बताई दो हमरे हाँ, और का मेहरारू जैसे अब भाई, अब तू सूट बूट में रहत हो, हम यस जाबे तो थोड़ा बहुत रहम खाए के जाने दई दिए। बतिया ई है ना? तो ठीक है, और का जाइत है, देखित है। बढ़िया आराम से 2-3 महीना कटी। नहीं, नहीं, सही कहा तू। हाँ। चलो ठीक है, तब जाइत है ना? ठीक, ठीक। ठीक। चली देखी यार, मिल जात। ए बाबू, ए, रुको यार, रुको ये। का हो? अरे तुही तो हो विकास नगर के संतोखी। मने ओहम कौनो शक है? बाबू जय राम, जय राम। जय राम, जय राम। थोड़े काम रहा बाबू। कवन काम रहा? अब मुँहा काव बनाए हो? कही कि ना कही, टारो ना तो कही दी। आज तक केहू के हम टरबे नाई किहन, कौनो भी सामान या कुछ माँगे तो हम तुरंत दे दीत है। तो टारो ना बाबू, तो बताई बतिया। अरे बुरबक भे, बतइबो, टारे वाली कौन बात है मन यार? थोड़े में पैसा के जरूरत रहा। बत्तीसी न चिदुअरो, कई रुपया चाही, एका बताओ, कौने काम खरती चाही? अरे काम है एक ठो, तबीयत खराब रहा मेहररुआ के। अच्छा, मेहरारू तबीयत खराब। हाँ। तब पुण्य काम में सबसे आगे हम रही थे भैया। तब बाबू दे दियो 10-5 हजार। 10-5 हजार में का होई यार बुरबक भयो, ऑपरेशन सापरेशन करावे के होई, कम से कम 10-20 हजार लई जाओ। बताओ कितना दे दी, 10 दे दी कि 20 दे दी? 20 दे दो बाबू, 20 दे दो। 20 हजार चाही? हाँ, 20 दे दो। दिल खोल के बोलो यार, हमरे दरबार में कमी ना है पैसा के। उहै बहुत आप, मतलब आशा लइके बहुत ज्यादा आयन है। बिल्कुल। काहे से एक जने बतावर रहे। नाई, नाई। बहुत जन के यहाँ गयन भैया, वकील कोई नाई दिहिन। अरे हम मदद करें सबसे आगे हैं। तब लाओ बाबू दियो, अब जाई, काहे से समय होत है, जानत हो। नहीं, नहीं, दिक्कत हो जाए। ठीक है, ठीक है। लियो यार, लियो बाबू पैसा लियो, पूरे 20 है। 20 है? अरे बिल्कुल, जाओ चानी काटो, जाओ। अच्छा, चानी काटी। ठीक है बाबू, जय राम। जय राम, जय राम। जय राम। चलो, चलो। का हो गिरधारी भैया, काहे इतना सोच में डूबा हो? का करी यार, 3 दिन होइगा, पिए के व्यवस्था नाई भा कहूँ। पिए के व्यवस्था नाई भा तो तू हमसे बताओ, वही दिन भेजो नाई रहा। का भा रे, का भा, ऊ वाला कमवा भा? कमवा होइगा, देखन ना आयो गाड़ी वाड़ी और पैदल घूमर रहे हम, पहले देखबो। के कै होय रे? अरे हमरे गाँव में सोचन के होय। अच्छा, तो खरीदे है का? खरीदन ना, उसे मांग लायन है, लेकिन व्यवस्था होइगा, लेकिन झूठ बोल के उसे लायन है पैसवा। दियत नाई रहा, बहुत ज्यादा झुठाई बोल दिया था। तब लाव दे, हमें कुछ अच्छा दे। लाई थी। तो दियब तो, लेकिन ई है कि अगर बाजब तो भैया बचावे के पड़ी। तो बचाइब काहे नहीं, तू परेशान काहे हो, तू लाओ। अच्छा, ई बताओ, आज तक काव पियत रहे हो? पानी पीत है। पानी पियत हो? वो सब दिन चला गा पानी पिए वाला। तब अब का पिए? चलो, अब लिहा दी थे फाइटर नंबर 1, खींचो धई का है। तो और सुनो, मुर्गा लिया 1 किलो। मुर्गा तू बनायो, लेकिन खाब हम, और दारू तू पियो। चल तब चल। आय? चल। बैठो। लाओ, हम चलइबे। नाही, तू ना चलाओ, चलो। एक तो गाड़ी मांग के लाए ने, बदाई दी, ठोक ठाक दियो, वो आफत। हेलो। अरे मालिक। अरे, वो जो हमारा माल जा रहा है, उसे कोई रोकना मत। ठीक, ठीक। 3 करोड़ का माल है। अरे साले, पहले हमारा माल पहुंचेगा तभी तो पैसा मिलेगा तुम लोगों को। भिखारी हरामखोर। रख फोन। अरे मालिक, बड़ा उम्मीद लेके आए हैं आपके पास। के हो, हो? नाहीं जान पाए मालिक? के हो? विकास नगर के संतोखी। संतोखी? बैठ जाओ। अरे मालिक, अभी जान लो कि बहुत परेशानी से जूझित है। का होइगा? समस्या बहुत बड़ा है मालिक। ऐसा है कि एक लोग हमसे कर्जा ले लिहिन ना। हाँ, हाँ। तो कुल मिलाए के दियत नाहीं रहिन, जानत हो। फटही बनियाइन पहिरी थे, लेकिन अभी कहिन कि हमरे मेहरारू तबीयत खराब है। तो हम कहा, "लइ लियो बाबू, जब तबीयत खराब है।" लेकिन अब समस्या ई है कि जब उनके घरे जाओ, तब डंडा लेके खेदत हैं बाबू। अब थोड़े शरीरियो से कमजोर होइ गयन है। तो बताओ, तोहरे सबके राज में पैसा ना मिले मालिक? मिली काहे ना? नंबर बताओ के सारे के। लिखो बाबू, 9919 098 45 06। पकड़िस मालिक? फोनवा लागत तो नाई है। अरे, तब तो बहुत समस्या होइ जाई, कौनो जुगाड़ लगाओ, फिर से कोशिश करो। नंबरवा। अरे, फोनवा लागत ना, ये बताओ कि नमवा बताओ का, हम यहीं उठवाई लेई। ओके, नमवा मालिक है, गम्मे पकई। गम्मे पकई? हाँ। का भा मालिक? भैया, एक काम करो। हाँ, हाँ। तू जाओ, ओके बाद में इहन तुहें हम काल बलइबे। सही? हाँ। तो कौनो मेर कमवा होइ जाई मालिक? हाँ, हाँ, होइ जाई, तू जाओ। तोहरे आशा है, जान लियो। हाँ, जाओ, हमरे आशा है, तुहें काल पैसा मिल जाई, जाओ। उतरौला, नया नगर, सुगौआ, तो कहाँ कहाँ घूम लिया, लेकिन केउ मिले ना इतना ईमानदार आदमी। अरे, हम देवाई देब, तू परेशान ना हो। अच्छा, ठीक है मालिक। ठीक, ठीक। अच्छा, ठीक है। ठीक, जाओ। अच्छा, जाए थे। जाओ। कहाँ ही रे गोगवा? कहाँ मरि गे? हाँ, मालिक। ते बैठ तो। अरे, ई जौन आवा रहा, हाँ। एके काव नाव रहा? संतोखी नाव रहा शायद। और रुपयवा दिहा रहा ओका, पोकया का? हाँ। और पोकया से रुपयवा खाए लिहन हम। तब तो फंस गए हो। अब कवन मेर करी के ओका हम वादो दे दिहन कि पैसवा देबे। हाँ। तब? तो एक काम करो। काल हम बहिरे निकरब नहीं। हाँ, हाँ। और इनका काल ले जाए पोकई के लगे खड़ियाई दियो। हाँ। और ले जाए के कौनो मेर चिरौरी मिनती करवाए, पोकई से पैसा उन्हें दबाओ। हाँ। हमार जीव छूटे और रुपया हम देब ना ओका। अच्छा। हाँ, बहुत दिन से फोन करत है वो। ठीक है? हाँ। तो जाओ। चलो ठीक, जाई। भैया, 4-5 दिन होइ गए नेताजी से मिले, कहिन ना कि 1-2 दिन में हम फोन लगाइब, और चला आयो पैसा देवाई दियब, लेकिन आज तक उनके फोन ना आवा। हमहू भैया का बताई, कौनो मेर चली पोकयवे के हाथ गोड़ जोड़ी, कौन पता दई दे पैसवा बाबू। बड़ी समस्या है, तबीयतो नाहीं ठीक है ही मइहाँ। का बताई, 2-3 दिन से बहुत टेंशन रहत है भैया, का बताई यार। एक तो झूठ बोल के एम्बुलेंस पैसा उधार ले लेना, वो बार बार टॉर्चर किया है, फोन करत है यार। और वो पैसवा लेना दूसरे खत्ते। अब अगर फंसे लागब तो नहीं नौवा गिनाई देब, हमें का करे के है। बहुत परेशान है। आई तो नहीं गवा यार। भैया, गम्मे पकई। यार, भीख तुमका चाह रहा तो पीछे से आवे के चाहिए यार। का बताई, लाल मोहम्मद पांडे का दई दिहन ना पैसवा। का भैया? तू यार लटका हो, जाओ भीख लियो बहिरे से यार, जाओ। ऐसी का करे आए हो यार फालतू का? भीख मांगे ना आए हैं तोहरे खियाँ। आज के 2-3 साल पहिले हाँ? पैसवा लिहो रहा अपने मेहरारू के दवैया करावे खरती। तोहार दिमाग उमाग तो नहीं खराब है भैया? अरे पकइन तो तहार नौवा है। हम तूसे पैसा लेबे? अरे हमरे वैसे इतना था पैसा है। आज सेठाए गयो है, आज के 2-3 साल पहिले भीख मांगत रहे हो पाटन पइहाँ। देखो ले हाल। अब तू चला जाओ इसी से, हमार दिमाग सनके लाग। चला ना जाई। हाँ। भैया, कौनो बैंक में डाले होई तो उससे ज्यादा हमार ब्याज हुई जात और पैसवा दे दियो, बहुत टाइम होइगा। नौवा का बतायो आपन? अब लियो, संतोखी नौवा है हमार, भूल जात हो हमेशा। अच्छा, विकास नगर के संतोखी हो? हाँ, हाँ बाबू। तो बाबू, तुका रिफंड नहीं भो पैसवा? ई रिफंड कौने जगह से हुआ था? अरे देखा तो, सहारा के पैसा रिफंड हुआ था। अरे तो हम पैसवा तुमका दिया ना बाबू, अपने मेहरारू के यहाँ दवाई करावे खातिर लिहो रहा। याद करो। अब एका कौन यार बताई कि लाल मोहम्मद पांडे का दे दिया ना पैसवा। का कुछ कहा था? नाई, कुछ नाई कही था वैसे, मतलब कई रुपया तोहार रहा? कहाँ ज्यादा रहा, 20,000 रहा। बैंक में डाले हुए तो कहूँ 200-400 रुपया तो बढ़ जात हमार बले। 20,000 रहा? तू भूलत हो कुछ। 250 रुपया दियो रहा। ये 1991 में। नहीं, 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 सही कहो। 250 ना, वो रहा, 25,000 रहा, सही कहो। तू बहुत ज्यादा अपन दिमाग ना चलाओ भैया। अच्छा, ये बताओ, पैसा अच्छा, तू एक काम करो, सीधा पहले खड़ा हो। पैसवा दियबो कि ना दियबो, एका बताओ हमें। पैसवा मिली, लेकिन अब ओकर समयवा जब पूर होई तब तो मिली। फिर यार, जो अपने मेहरारू तू दवाई करावे मेहरारू के हमेशा बात ना करो, जौन काम है तौन काम बात करो। तो हमार पैसवा देबो कि ना देबो? पैसवा मिली तोहार, पैसवा कहूँ ना जाई, लेकिन जब ओकर समयवा पूर होई तब पैसवा मिली। अब समयवा कौन पैसवा पूर होत है? अब इहो लियो, इनका बात बताओ भैया, कुल जीरा तुमका ना दे पइबे हम। हमार पैसा दे भैया, मैं जीरा ना लिए थे। हाँ, तो तोहार पैसा मिल जाई, लेकिन कुछ दिन का समय तो दियो। पहले हम ओका उल्टब, देखब कैसन का तोहार है ओमा पैसा, तबे तो हम दे पइबे हिसाब यार, तू बवाल बतवात हो। बवाल नाहीं बतवाई थे। पैसवा देबो इज्जत से कि ना देबो? तो तू का कह लेबो बताओ? धमकी दिया है का? 112 फोन करब। 112 फोन करो चाहे 115 फोन करो। अब यहीं लदवाई देबे। अब तू ऐसे लद के जाबो, रिस लगवेबो तब। तो तू ना दियो, तू ना दियो पैसा। भाग लो, जाओ। नहीं देबो? हे लोकया। भलाई? ना दियो तू पैसा। भाग के जाओ, आँख ना देखाओ, हमें का ध्यान रखियो। चलो।